हे माई हे। का बेटवा? अरे, एक ठे गुड न्यूज आइग, गुड न्यूज। कवन गुड न्यूज आइग बेटवा? जवन तोहार पेंशनिया मिलत रही न, हाँ, हाँ। ओपर अब सतवाँ वेतन लागू होइ गया। अच्छा। हाँ, अब जहाँ तोहार जौन पेंशन रही, 10,000 मिलत रही न, हाँ, हाँ। अब सीधा 35,000 मिली। अरे बाप रे, वाह रे भैया। हाँ माई, अब तो जान ले बहुत हे अम्मा हे, कैसन तू सब बड़ा तेज हल्ला मचाए है? अरे, उ माई के जौन पेंशनिया रही न, हाँ? अब बढ़ि गए, जवन 10 मिलत रही, सीधा 35 मिली। हाँ। ओ, अरे हे अम्मा हे, तू सब बतिया, हम यही खुशी में ना जाते चाय पकौड़ी बनाई, तनके चटपट्टा हो अरे जाए। हे भैया, का बात है हो? बड़ी खुश हैं भाभी। अरे भाभी, ये विदा खुश हैं, जौन माई के जौन पेंशन रही न, बढ़ि गए, 35,000 अब मिली। माई के हमरे 35,000 मिली? हाँ। हाँ। यही लागे माई के हम जात है सारे छेना ले आई, गुलाब जामुन। माई रे। बहुत अच्छा बेटवा। अरे वो जात हैं कुछ बनाही गरम गरम, चलता हूँ। चला चला, नसीब जाग गए बेटवा, चला। भैया त हमार हमसे अलगे हैं, अब हमें ऐसन कौनो गेम खेले के होए। माई के पेंशन 35,000 होइ गई बाटे, ऐसन कौनो गेम खेली कि माई हमरी ओरी आई जाए, अब पूरा जौन हो पेंशन जौन हो हम ले ली, ताकि हमार चार ठे लड़किया बच्चा हन पढ़ लिख सकें, ताकि उन्हें अच्छे से बेचारन के ढंग से पढ़ाई लिखाई, माई के अपने जौन हो पूरा पेंशन हम जौन हो ले ले। चलत है माई खूब सेवा करब। कहो हे। का हो? दिन रात तू मोबाइलिये चलाइबा कि और कुछ खियाल बाटे? देखत हा माई के पेंशन सुनत है बढ़ गई बाटे, वो माई सेवा सत्कार में लग गा है। पाँच पाँच बिटिया तोहरे, कहिया तू खियाल करबा? तब इतना का दगदगाए के बा? सीधा सीधा ई बात बताओ, माई के सेवा करे के पेंशन लेके बा, तो का इतना बड़ा मैटर बनावत हऊ? अरे हम सोची थे बिना हमरे कहे तू शुरू कइ दे, लेकिन बिना जब तक हम कहब ना तब तक तू शुरुए नहीं करबा। नहीं यार, तोहार बात एकदम हम ध्यान देत है, माई के सेवा बढ़ावा, ताकि माई 35,000 में ना कम से कम 30,000 हमने दे दे, 5,000 छोड़ा उनकरे बिदा, उनकरे तो चार ठे लड़के हैं। 35,000, 5,000 ना, पूरा चाहे हम सबके। चला। सेवा में लग जाई क्या आज माई? अबे खड़ा है, चलबा सेव अब लियाइबे। चला ठीक हो। अरे अम्मा, अबे तक तू दतुइन करत हो? हाला पानी मुंह धोवा, अउ जल्दी चाय पकौड़ी खा। एमे पानी लिया है, एमे पकौड़ी। ए माई। का बेटवा? ले ये तनी मार छेना खाए के पानी पी ले, उनकर जौन पकौड़ी जिन खाउन बेराम हो जाबी। कहो हे, अम्मा के एकदम हरदम बेरामे करे पे लाग रहा था का? मीठ चीज उन्हें डॉक्टर मना के, सुगरिये बढ़ जाए कि नहीं? अबे तू काव जानत हो मीठ चीज के बारे में? एमे विटामिन, ग्लूकोज फुलकोज कुल मिलत है, वो तो बेकार चीज है, खाबू तुरंते गैस बनाई ले। चल बेटा, धर का खा ले। हाँ। खा ले हैं, तो हम सोचत हौ हम जल्दी जाई, तेरहू करे घर में पैसा ना आइबे। जानू, ए बूढ़ा, तेरहू करे ना पैसा घर में ना आइबे, सोचत हौ जल्दी जाई सीढ़े उड़ा खाए के, जल्दी से एका कुल खा पिया करा। ओमे तो काऊ रखा बे, एका लिया के दे दे हैं, उनकर एक्को जिन छुआ करा। एक तो अकेले ही हैं, पता न साफ सफाई से लेके आवत हैं, कैसे लिया के दे दे। चला, तोहर सफाई है, तोहरे खा। हाँ, हमार खा। इनकर ना साफ सफाई बे ना। मुँह धोए लची। ये तो ना नहाते नहाते ना। का जानी, देखत हौ कुल छिट्टा मारे हैं पतर के थर के। चलो तोहरे खा ले। जा अच्छा तू, हम मुँह धो के खा लेते हैं। लेट जिन की हो ना है जुड़ाई जाए। चलो ठीक है। तनिके वैसे कुलकुलाई है। दो दिन पनियो नाहीं आवत बा, नाहीं लियाई होइत मग्गा में। कुछ खाए पिए के मन कहे बजारे उजारे ना, बताओ, बजारे वाला सर सामान मंगाए देबे। उनके किहाँ जाबू हो, ढोकावा नमक देइहे, चटाई तुम्हें पानी पियइहे। अच्छा, अच्छा, ठीक है। खा, हम जात ले जा, अब ना खाब। नहीं अम्मा, तू कुल खाई ना आवा। इतनी बड़ी शरीर में कहाँ जनाए उतना? चलो खाई भाई, लेके जा। पता न कहाँ से दाऊ परघट भहन, सब जनी छेना पकौड़ी ले ले दौड़त हन। The next day. कहो अम्मा, तू अबहीं तक उपरिये लगाइबू? अब उपरे उपरे बंद कइ दे। दुनिया के जमाना बदल के गैसे बनवत खाना, हीटरे बनवत बा। हमरे पाँच बिटिया हैं, तबो हम गैस माई रे, भराए हई। ई परेशान तै जिन हो उपरी सुपरी के चक्कर में। चल जवन हो खाना वाना हम बनाई दे हई, और चुप मार के खाई ले। और फालतू उपरी के चक्कर में जिन पर। आ तोहार दुल्हनिया ना रही, कहे भिटौरो लगाई देई। अरे दुल्हनिया ना तो उसे का होत है, हम बनावे खाए में सक्षम है, हम बनाए खाई ले, तहूँ खियाई, चल चुप मार के उठ। ए, सुने। का? माई किसन को रात है तनी बैठे, तू बेटहना होई क अम्मा के ले जाए के परेशान होबा अपनी ओरी। एहन धोती कपड़ा के कचारे इनकर, तेल में मूड़ के करे गोड़ मूड़। हम मेहरारू है, अम्मा के बार झारब, बान्हब, काजर तेल करब, और लुगा कपड़ा कचारब, पछारब। तू अम्मा के लेके अपनी ओर परेशान ही होबा, हमरी ओर जाए दे। हमार लड़कियन हन कुल हाथे हाथे लोक लेत ही। तू एकरे चक्कर में जिन परा, हम अकेले काफी हई, हम कुल कहीं आई, खियाई पियाई, माई क साड़ी लुगा कुल धोई लेब। हम जानत है तू जौन चलाकी में परी हो, तू शांत रहा। हे अम्मा, उनके बहकान जिन पर ले आए, जहे दो टिकरी बनवाई है तो उसे अपना मत सकी है। ए, फालतू में शांत रहा, फालतू काहे बोलत हो? हम दो टिकरी बनवाए, अपने महतारी का हम बनाए बनाए खियाई। ए, जानत नाही कितना तू बने खबर, रोज बराते तू उड़ा रहा था, रखा था, कहाँ तेरही मिली, कहाँ रामायण मिली, जाई मारी। हे माई हे। का बेटवा? ई का फालतू ते गोहरी सोहरी का चक्कर में पड़ी है? चल मनई के ना, हमरे यहाँ गैस बा, बनाए बनाए बढ़िया से तोके खियाई। हाँ, एकर ना बात मनबू, केकर मनबू, बड़ी पतोह हो। बिटिया सियान है, हमार झट से लोक लेथिन अम्मा, तू नहीं, गैस से खाना हम नहीं खाए। माई हमरी रोई रे भैया, तू हटा, चल माई। माई, ये फालतू बोलत है, चुप मार के चल। अरे बप्पा रे। माई चल हमरी ओरी रहो। माई, अरे बेटवा। अरे, माई हमरी ओरी रहे। माई कुछ ना जानी भैया। माई हमरी ओरी रहे। अरे, माई। सुना, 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 सुना। हटा, माई हमरी ओरी अरे भैया, सुना, सुना, रुक जा। हाँ, माई बोल। अरे। बात तो न सुना, माई हमरी ओरी रहे, सीधा। हाँ, ठीक है, ठीक है। तू हूँ हमार है ना हूँ, एक दिन तोहरी यहाँ रहब, एक दिन इनकी यहाँ रहब। अब ऐसे ज्यादा दिमाग जिन चाटे, ठीक है। एक दिन निक खाबू, एक दिन ये नमक चटाई तोहे पानी पियई है। हमरी ओर रोज कुछ ना माई, कहाँ है, हम नमक समक कुछ नहीं करे भैया, माई हमरी क्या वो कहवा नमक कितने इतने धरे हन, उहे चटाई है। चला हम चाट लेब नमक। हाँ। तो माई आज करी और अभी बिहान मरी अभी ना। हाँ, देखा जाए। चलो ठीक। चलो ठीक, चल माई चली। कह दिया ये तरी, एक दिन ले जही बहकाए ले हैं, तो रामे राम करबा मुँह बनाए बाटा। बिहान सवेरे में जब बिस्तर पर से उठा लिए थे, पगला नहीं क्या? चला। रतिया भर में पता न का निक बेकार बतियाए बतियाए बहकाए ले हैं। एक तो नई नई पेंशन लाग बा, कभू ना पानी पूछत रहन, देखी देखते जान बाटेन। चला, का करबे करब यार, माई जब खुदे गई बात, बिहान आए न हमरी ओरी, चला। कभू भौरी ना लगाए खान अकेले रहन, उहे तेरही रामायण झोंके रहन, कैसे अम्मा खिया ले हैं, वो खाली अम्मा के बहकावे भी नहीं लिया गया है, टोपिया हो। चला यार, बिहान हम लिया यार बिस्तर पर, चला। हमरे चैन ना जब तक अम्मा हमरे लगे ना आई जाइए, बता देत है। The next day. ए हो, ए, ए। का? यहाँ आ। दिन निकल आए भाई। अरे रुकबू। का है? सबेरे सबेरे तोहे झड़ुए मारे कि माई क लिया आई बुझाई के। अरे हम तो बिसर गए, जात है। जा तुरंत माई क लिए के बा। हे अरे बेटवा, रात भर मच्छर काटे तोहार पंखा जौन रहा उहो फेल हो गई। माई एक बात कही, देखी तो 35 मिले भुलाई गेन माई। अरे बेटवा, ये कुल कहबे करबा, रात भर चिचुरवाई। अम्मा, का भुसुर भुसुर बतियात हाथ का तू सब? कुछ ना बहनी। कैसन बल्ले तोहरे ददोरा पड़ गया? कुछ। कहो हे, कहत रहा ले जाब अम्मा सोफा सियाए। क्यों रे? खटिया सोवाए, कथरी बिछाए, बिना मच्छरदानी, बिना चदरा के सोवाए देहे बाटा। तू का देखे है अम्मा के हमरे जिंदगी लेबा का? अरे हम का बताई, जल्दी जल्दी में समझ ना पाए, होई रहा ढेर रात। माई के आज सोवाई दे, लेकिन बिहान से माई के जौन है, अब सोफे सोवाई, अब खटिया अपना सोवाई। अरे तू रह जा सोवावे, हम अब लिया जाब अम्मा। नहीं, नहीं, तू रह दे। अरे हमारे चैन नहीं बाटे, अम्मा की हालत कहीं है बतावा, मच्छर काट ली है, हम कैसे कैसे इन्हें सेवत रहे, हमार जिंदगी जानत बाटे। अरे हम जाने थे तू काहे के जने के चक्कर में परेशान हो तू, कुल मालूम भा मैं। अरे बहनी पंखा लगा। बहुत एक्स्ट्रा मालूम रहा है। माई रे, तो टेंशन जिन ले, आज राती में तोके हम बढ़िया से एकदम विधवा इतना मच्छर काटे, इतना मच्छर काटे, पूरा आँखी काजर झड़ गए। क्यों रे? कुछ ना माई, काहे देना? अम्मा चला, अम्मा चला। का माई? जा बेटा। ये हाथे में इतना बड़का बड़का मच्छर काटे से अंगूठी अड़स गई। चल अम्मा। चल ठीक बाटे, आज भर खाली इनके ज्ञान है। हाँ। नहीं, चुप रहा, बात जिन करा। चल ठीक बा। अब ना सोवन घरे में, बाहरे बुढ़िया कई धन लिलगा हाँ कई भी ने। माई क्या नारे घुस रही आए रहे, रतिया में भुलाए गए। माई त हमार भौजैया ले जाए चली गए। चला लेकिन दिमाग लगावत है, ओकरे घरा चलती पहुँचाई जाए। चली जाए ले आई। कब्बा इस माई का गोरत है, माई अबहीं तक आई ना। बड़ा हमरे टेंशन होत बा, पता न कहाँ गइन लिया के अबहीं तक आवत ना है ना, आवत अम्मा, तू कब्बो हिरासो जिन, हम हई तोहरे साथे, तू टेंशन जिन लेहो। करे माई। का बेटवा? कब से तू क्या गोरत है, का करे रही रे? 1 घंटा के भेजे है। गजगजाबक देबा जल्दी से घोर के। दा काव लेहे हा? सरबत हौ, कब से तोहे घोर के लखत है, हला ला पिए त। अम्मा कुल बरहो पका जात बाटे, एक डाइल है। ए माई, ए, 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 ई का पियत है रे? अरे बेटवा, शरबत हउ गने। अरे ले अनारे के जूस लिया रे, सजाऊ तो का भुलाई गए रहे हम। ई फालतू चीज पिए थे, काहे का पीऊ? हे सुनो, हे छोटकू, तोहरे बहुत पैसे के गर्मी होइ गे बाटे। अब आगे के हम नमक पानी देहे है, शरबत घोर देहे है, हो बनाए है, घोर दे, ओका जवन है हटाए दिए हम। ए तोहरे ठीक माई, एके तनी तनी पी ले और जौन कहे भुलाई जिन, हम चलत है। चलत हे ठीक है। अम्मा, तो इतना हार्ड ही होत है कि तोहार लीवर बोली जाए, तू है पिए आराम से। अरे पिए दे तुम दो घूंट। अम्मा, एक काम कर दे, अनारे के जूस है, तू है नमक पानी पिए और नींबू गोरे गाड़े हा हो। फुल गाड़े है, ले माई पी। पिए। अनरवा का करबी तै? अम्मा पचई पई है, दुई घोट हम मार लेई। ले माई, ले तै ये पी। लड़कन से तोहरे बचबई नाई करत, अम्मा कमजोर लीवर बा बुढ़ाई दे। अरे दुई घोट हमहू दे, हमहू कभो ना पाए है। ए, हमारे हाथ में हाथ खा लो। दुई घोट दे, हमहू पी ले। नजर आ देबा का? अच्छा, तोहई सब पी ले भैया, बस करा, अब हम पीब है। हे अम्मा, हे अम्मा, तोहार बहुत अनारे जूस खाए के मन कहे ना, तोहे ताजा जूस ले चलब हम, ठेलवा बैठाए पियाए। चिंता जिन करा कि संझा के जूस लेके आई हम, हम ले आई गए। अच्छा, अच्छा, तोहई पी ले। चला, हमार ना मन कहत पिए के। अरे माई, नींबू पानी पी ल, फायदा करे रे। पीब है। पेट साफ होत है। पीब है, पीब है। नमकवा कम होई तो और ले आई अम्मा। अरे पिया, नमकवा हम ना पियत है। नींबू चाहे अम्मा? माई चल, चल, चल। बेटवा हमार नींबू पानी पिया है, ऐसा हमें अरे आराम अम्मा, हो गया। हम तोहे नारियल एक पानी पियाए, चल। का रे माई रे? का बेटवा? जौन पनीरिये बनाए रही, ठीक ठाक रहा ना? बहुत अच्छी रही। यहाँ बा। हम कहे आज माई बुराई करे तो तोहे लगइबे करी दू थप्पी। चला मच्छरदानी लगावा। बने खियावे के परत ना, समझ में आवत, खाली ऑर्डर देत है। ए माई, हाँ। उनकरी के यहाँ देख तोके कितना मच्छर काटे रहन। हाँ बेटवा। देख हम 1200 तोके मच्छरदानी लगावत है, सो। ए अम्मा, हाँ, हाँ। इनके चक्कर में जिन रहो, हमरे नैहर से मंगा के लगाए मच्छरदानी। अच्छा, तू जना बहुत माने ले आगो। नहीं, नुनवा वाली ये लेके आए हैं, हमें जमता ही नहीं आए हैं, अपने भैया से कहे हैं ना, दिल्ली से लेके आए हैं। हाँ, हाँ, तोहार भैया बहुत मानत रहन तोहे, अब तू हमें माने लग। तनी क्या तकलीफ होए, तुरंत खुरबुर की हो, तुरंत हम आई जाब, तू चिंता जिन की हो। अच्छा। हे माई। अरे यार, ये दवाई दे। हले नारियल के पानी हो, ये पी के सो जाई। हाँ, चला हो। अरे राजू, तू का नारियल के पानी दे लागा, हम सोवत के गिलासा दूध देवइया रहे। चला, उहे पी लेत का भा। जा दब, जिन दबावा, माई उतना दबाए ले, माई अंदर से दबाए ले। हाथ पकड़ के तो लेके आया सोआवे, का दबाए ले ही। अच्छा, जा तू सब आपन वही काम चार करा। मनई गाँव दे जौने थुका एक बुढ़िया के मच्छर है, कटवाए दीहिन। अरे नहीं, अब ना अरे अम्मा, तोहार हमरे बहुत माया लागत है, बहुत चिंता में रही थे। उतना तो हम अपने लड़कियन के नाई से जितना तोहे से ही थे, उहे कहब का बताई। माई सबेरे जैसन हो, राती बिराती अगर कुछ परत बताई। चलो ठीक है। चला हो, चला कुछ सबेरे तैयारी करा माई बिना। अम्मा, हे अम्मा। का हो? अरे देखत हऊ 7 बजिए, कौ दाएं हवा पाऊ बहरे का आँख नाय खुली क्या तोहार? हाँ बहनी, सही कहत हऊ। उठा, उठा, मच्छरदानी हटाई तोहार। अरे सुना हला है, देखा। का भा अम्मा? रतिया में त कैसन मैसेज आवत रहा हम मोबाइल। अरे तोहार बिट्टी उट्टी फोन के होई है। नहीं देखा आवता। रुका देखत है। अच्छा, बहुत घबरान हऊ, मैसेज आई। उहे बहिनी ओनी फोन के होई है। अरे देख के बाबू आई। कहत होई है रति माई वीडियो कॉलिंग बतिया ले। देखा। अरे अम्मा, तोहार पेंशन आइ गई। हे अम्मा, रुको, हम आवत हई। हे, हे हो, हे। अरे बधिए, अरे हे, सुनत हया? हे, मैसेज अम्मा के। अरे, ही, हंसिया फेंका। का भई? अम्मा के पेंशन आई मैसेज। अरे मोरी माई, तो सिनेमा में मार देत हई, इतना तेज चलाबी, अम्मा के पेंशन आई गई त। अरे चुप रहता, खुशियाली जाए हमारे, कौनो जुगाड़ होत हमार खाता नंबर हो जोड़ देता। कौनो जुगाड़ ना, अब हम का ग्राहक सेवा केंद्र चलावत हई का तोहार एहर ओहर कह दे, बैंकिंग मालिक हई? अरे चला हुई सेब ओब खिया के निकाल लेवा जाए, बिना नाश्ता पानी के अम्मा बैंक में ले चला। चला अम्मा बैंक में ले चल। अरे एक जुगाड़ हमारो लागत यार। खाओ। खाली खड़ा होई सोचबे करबा, तोहरे कभो जुगाड़ आए ना, का जानी कि हाँ बुद्धू के संगते हम पड़ गए, जुगाड़ हमरे आवत है, कौनो जुगाड़ लगा के निकाल लेता ना, छोटकू कानो कान खबर ना होते। कुछ ना होए, जौन बताऊ है, चला माई से फेप किया, किसो निकाल लेवा दे, चल भाग। चला फिर। ए, तू ही बैठा, हम तुरंत आए। जा, जा, जल्दी आवा। ए? ई कैसन? अरे, जब अम्मा के पेंशनिया निकरबा, मारे रुपया के मिले, इहिन धाई के अम्मा की ही बैठा के लिया के आया। पहले बैठ कहीं। रुपया पाए जही, वजन हो जही, एप्पे बैठी, तू चला देबा, भगबा, भगबा, भाग जाई। का होए, हमरे ना समझ में आवत है। अरे, पेंशनिया पैसे, रुपया के हम धाई के लेके आई, बहिन धाई के लेके आया, समकिया के। अच्छा, समकियावा बिदा लाए है। तब का? तहूँ चल, तहूँ चल। हमहू चली? हाँ। कहीं ज्यादा खुश न हो जाए, बैंकिया वाले हड़बड़ाए जाए। चल, जल्दी चल, तहूँ चल। चला। हे माई, हे। का बेटवा? अरे, तोहरे मोबाइल में नोटिफिकेशन आइ के बहुत खुशी आई, वो गई रही देखावे। पैसा आइ तोहरे खाता में। पैसा वाला मैसेज आए अम्मा, ढेर के रुपया आए, चला। चल, चल, बैंकी में निकाल के लेके आई। हे अम्मा, कुची वाली सैंडल पहने आई दे। नहीं, सैंडल पहनावत। हवाई चप्पल, हवाई अम्मा। अच्छा, तोहाई दुनो जने चलबा, कि ऊ बेटउआ के लिया चल? अरे माई, का ओके लिया चलबी, आई ही दे देब न बाँट के। ए, पगलान है क्या, ही ना दे देब लिया के? उनका रात से पेट झरत गहन डॉक्टरी। चला। चला, अच्छा। चला, फटाक से निकाल के लेके आई कुल पैसा। हे हो। का हो? रुपयवा पाए न अम्मा, बड़ा टनमनाए भागत हैं, तनके तेज चलता ना। चला, चला, चला। अरे अम्मा, दौड़ा पकड़ा राजू। चल माई, चल, चल, चल। अम्मा, लाइनिया लगाए होबू, थक गई होबू बन्ने। मिजबू का? हाँ अम्मा, काहे ना मिजब? बैठ माई, बैठ। तोहार हमार अम्मा सोने खाइन। अम्मा, तोहार बैग ये देखी। अरे, बहुत ओजन बा हो, चिल्लर त ना डार देहेब का? ए माई, ये बात सही मंदी। हाँ, मानब बाबा। ला अम्मा पकड़ा। ये सही से कहा मान जा, ठीक? हाँ, हाँ, मान जा। अबहीं ई पहिला सैलरी हो तोहार कि दूसरा हो? नहीं, पहिला है। पहिला है, कहा थई माई, पूरा 35 हम्मे दे दे तू। अगली दाँव उन्हें आए दे दू, ई 35 हम्मे दे दे तू, हमने बड़ा काम रहा। हे? लड़कियन के कुल कपड़ा उपड़ा सियावे के रहा। तू बतिया, हम अम्मा के तेल लेहे आई लगाई दे, लाइन लगाई खड़ी रही, थक गई हुई है। बात ना आए बेटवा। आए अम्मा, तोहर तेल लइके। अम्मा, तोहरे गोड़े में बहुत सूजन आई गई बा। अरे मोरी माई, इतना तेल लगइबी रे? बस। अरे देखा था गोड़वा फूल के दम्मा होई गई बा। वो तो हम जानत है महतारी के पीरे, तोहई क्या पता बेटा ना आया। अम्मा वो गोड़े हर करा। हे माई, 35 दे ही दे कहा था ही, बहुत हमें जरूरी बात, दे ही दे माई। अरे राम, बस करा, बस करा। अरे बेटवा, कैसे तोहे दे देई? उ ना बेटवा है, उहू के देबै। आराम भा अम्मा। हमें थोड़ा तनिका ज्यादा काम रहा, ये भी मांगत रहे। हाँ, हाँ। लड़कियन के कुल खरीदे के रहा, कपड़ा उपड़ा माई। कमवा आपन जानत हऊ। मुड़ो धर दे अम्मा। तू अम्मा इतना छटियावा जिन करा, चुआ ही दे, तोहरे बिना अगर अड़ाऊ जाए त कौनो दिक्कत ना बा। अपन उ लगा ले। तोहरे संग थक गए हमहू। पैसा न देबै, काहे के उहू के देब, तुहू आई जाए तबै देब तोहू के। माई पैसा न दे हो। हे अम्मा, जितना कुल चिल्लर बना हमें दे, हम जानते ही हो नैहरे गरीब है, अपने भतीजवा के बियाह में जाब छर्र छर्र लुटाइब अम्मा। अच्छा। दा। सोचत का हऊ अम्मा, दा। अरे आवे देबै उहू के, दुनू जने के देबै। गए ससुरारी, उन्हें देत बाटू। एक जने कैसे देई बेटवा? अरे माई, अरे, अरे छीन उन जी ने देत रे, पागल। हे, धर माई, धर। 55 सौआ। हाँ, हाँ, हाँ जी। चल, अच्छा, ठीक है माई, वो आई जाए तब देबी ने। हाँ, हाँ। चल, ठीक है भाई, वो आई जाए तब बटे हो। हाँ। ये डब्बो ले जो धई दे। अरे, चलबू। हे माई, किसन बेग लेके बैठी है रे? अरे बेटवा, आज पेमेंटवा हमार मिला है। आज आए है कहा? हाँ। हे माई, एक बात कही? कहा। हम कहे रहे तोके ने, ये पेमेंटवा हमारे देते जाओ ना, बहुत जरूरी रहा, हमारे लड़के की तबीयत खराब रहा और थोड़ा एक लड़के के पढ़ल में नाव लिखावे रहा, दे देती, बहुत अच्छा। सुन। का बताओ? तहुक देब, उहुक देब। ई का उतना ही क्या कि हमें दे दे, वो कहा हमें दे दे, तो हम ई न होए। चल, अच्छा, एक बात कही, हमें 25 दे दे, उन्हें 10 दे दे। नाही देब तो दुनू जने के देब बराबर। आ ई ना बा कि तोहे या दे दे अलगे से, दुनू जने जुटा, दुनू जने के बराबर देब। उन्हों के बुलावा। रुक माई, जाती भैया के बुला के लेके आवत है। जा, जा भैया बाबू के बुला लिया अपने। का माई, का बोलवाऊ है? अरे अम्मा, बटी है पैसा। इहे पैसवा कहे दुनू जने ले ले, आधा आधा बांट के। अच्छा, अच्छा। कैसन चढ़ा है ऊपर हो, रची ओतई रहता न, आ सटहा रुपये दे। हे माई, चिल्लरवा और नोटिया बराबर है हो। तो का तू चिल्लरवा उन्हें दे दे, रुपयो हम ले ले। अरे, ओनहु से पूछ ले, देखा का कहा। एग्री है? नाहीं भैया, ऐसा न हो पाए। अच्छा, तोहई कैसवा ले ले, चिल्लर हम ले ली। अरे, इहो न हो पाए। तब का? बराबर चिल्लर पैसा बराबर बटे के चाहे। पागल हउ का? ई कुल गलत काम हो। ले, अच्छा, तू ही ले ले, ले। और चिल्लरवा? का चिल्लात है, का गरमात है? जौन पाए है, ले हट। हे अम्मा, ये अकेले सेवा किहे हैं, तबो इनकर आधा हिस्सा लगाए दू। और राती राती के हम तोहें घी पियाए, और मच्छरदानी लगावत रहे, और जवन है जोन्हरी भूज भूज दे, चर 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 चबाए नहीं आऊ, कुछ हमें अलगे से दे दे। चुप मारा हिम्बा। चुप मारा हिम्बा, कैसे बहकावत हैं? चला। इतना सेवा चल, अच्छा माई, ठीक बाटे, हम चलत है, लेकिन अगला पेमेंट आए ना। माई, दोनों बराबर ही रहन, पगलात हन झूठों। ए, बहुत मोहरइये चबात हिन, लेकिन हमें तबो उतना ही दीहिन। चला, आवा, चला। का कनमा में बतिया लेत हन अम्मा तोहसे? कुछ ना। वायरस होइ जाए, कान अंदर दबकाए रहत हो। माई चलत है, ठीक हो? चलत। जा माई के लगे सटत है। चला, ठीक बा। का बताई, ई बुढ़िया मतारी के जवन हम इतना सेवा करे, अब कहे रहे माई 35 में जवन हम 25 दे दी, लेकिन बुढ़िया हमें देहेस ना। एक ही हम जवन हौ, मौसम्मी के जगह पर अनारे के जूस पियाए, छेना तक लियाए, खियाए, जवन ना करे, तवन रात दिन एकरे संगे एक कर दिहे, लेकिन बुढ़िया हमें देहेस ना। दिमाग खराब बा, बुढ़िया के सेवा वेवा करब ना, चाहे मरे चाहे जिए। अब हम जा। हे, खेते बारी में तनिका कम लतिया जाना। अरे यार, परोरा तोड़ धरे, का भा बोला? सुनो हमार बात, पहले बैठा। ये माई के परोरवा के जूसवा पियाइब, काहे इतना गरमात है? अम्मा, परोरा के जूस तोहे पिए वाली देखात हइन का? उन्हें सेब संतरा इतना ज्यादा खियावा, इतना ज्यादा खियावा, अब की सेवा में हमें लागत कमी पड़ गई, तबे पूरी तनख्वाह ना दी। अगर जमक के सेवा करबा, दिन रात एक कई सेवा करा, तनिका बूढ़ा पूरा पेंशन दे दे अब की। सही कहू, सही कहू, लेकिन ई परोरवा के जूसवा अगर पिएबू ना माई के, शरीरिया में ताकतिया रहे, तब ढेर दिन तक पेंशनिया मिले। एका कहीं का छात बाटे, गरी छुहारा मुनक्का दाम बादाम कुल लियावा। एकर भुजिया कलौजी बनाई देब रंग रंग के ना, खाए लेही। चल, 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 तब चुप, ये भुजिया पहले एक दाई बनाए के दे। ए बेटवा, तनके इहाँ आवा त। का माई? दुनू जने आवा। का माई, का बात हो, का बोलावत है? तई देखा कैसन मैसेज आय आज, का बात है? ले। कैसन कपार पीटे था क्या? अरे भाई, बहुत बैड न्यूज आइ गी रे। का भे? जवन तोर पेंशनवा आवत रहा न, हाँ, हाँ। यही महीना सरकार बंद कई देस रे। अरे हमरे बपई, अब तो तबाह तबाह हो जाब रे बाबा। बाप रे। अब का होई? अरे हो देखा। हे अम्मा, हाँ। का बात है, कैसन बड़ा सब उदास हन, कहीं कुछ होई नाई का? अरे बहिनी, जौन हमें पेंशनवा मिलत रहा, उही के मैसेज आए रहा, अब ना मिले। और दुनू हो हमें छोड़ छोड़ भाग जात गए। अरे मोरे बापा। अरे बहिनी, तोहरे का होई गो? उठा तई देखी। अरे सुना, सुना, सुना। अरे यहाँ आवा हो। अरे उठा हो। अरे, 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 गिर जाबो। अरे बाप रे, तो बेहोश होई गई। अरे बापा रे, अरे बापा रे, अब का होए? अरे हे बहिनी, सुना, आ ना मिले, ना मिले, जै दिन जी तै दिन मिलत, एकरे बाद तू सब अपने कमाई से खाबू नहाबू ना, छोड़ा, अब वहाँ से अपने ऊपर होई जा, छोड़ा, जाए दे। अरे बाप रे बाप, छोड़ा, ओकर टेंशन मत ला। हे अम्मा, बहुत गर्मी छिटक गई बे। अरे राम रे। ले चला ना। पकड़ा ए बेटवा, इहाँ आवा ता, एके ले चला खटिया पे सोआवा। चल, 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 अरे का हो गया? अरे बापा, अरे बापा रे। अरे मोरी माई रे माई। अरे बापा रे। चल, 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 चल। अरे बापा रे। हे दुलहिन, तई दुई कवर खाना दे दे तू बहिनी, भूख लाग बा। कहो अम्मा, तू लड़किया थोड़ही लाग हऊ, इतना महंगाई बा, तोहई पता बा, 210 रुपये केजी तेल होई बा, मतलब लीटर, 150 रुपये किलो दाल होई बा, कहाँ से तोहई हम खियाई पाइब? जनता कमाई जनता ही हो, तू तो फोटो कमात है, नटता ही नहीं बे। हमरे बस का अम्मा तोहई खियाइब नाई बे। तब तो काहे कुल पेंशनिया हमें दे दे तो मानू ना, ओहे छोटकू जने के हिस्सा लगाए रहू। जा छोटकू जने को ना का कुल पेंशनिया हमें ही देत रहू का, जा उन्हें खा खियावा। अरे बापा रे, न देबू खाना? नहीं, हम ना देब खाना, हमरे खाना ना, हम अपने लड़किन खियाए ले, कैसे उहे धन्य बाटे, इतना महंगाई आई बाटे, पानी छोड़ कर मुँह ले, कहाँ तो खियाए? अरे बापा रे। एक तो इतनी मोट जा। ढेर खाबो करी है, जा यहीं छोटकू जने की। अरे हे बेटवा। का माई? दुई कवर खाए के देता, ओकरे लगे गए चन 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 कई के कहत बाटे, जाऊँ छोटकू जने कोरी खा। अब हमें खाए के ना मिले का? कैसन तू कवर खाए के रे बुढ़िया? खाना लेबू? तब तो कहे जवन हो कि 35,000 में जवन हो, हमें 25,000 दे दे, आधा आधा बंटवारा करत रही, जो है बड़के पगला कोरी। अरे का बेटवा, उ ऐसे कहत जा वही छोटके कोरी, अब तू कहत जा बड़के पगला कोरी। दिमाग बहुत खराब हो, जाओ हे पल के ले वाली, मूड बहुत खराब हमार हो। तू हट जा इस मेरे सामने से, एकदम देखे ना चाहे, चला भाग जल्दी। अरे बप्पा रे, अम्मा ना रहा इस बार। अरे बप्पा रे, वो देखा। हे बेटवा, हे पतोहू। का माई? हे बूढ़ा, का हरदम चिल्लात रहा तू, खाए पिए में आफत मचाए रहा तू, पतोहू, पतोहू। अरे, का देत हऊ पतोहू? अरे बहनी, बहुत पेट पिरात, बुखार आइ गे बा। पेट पिरात है तो मर जा। अरे का माई। चिल्लात हऊ फालतू में? अरे राम, अभी ही कहबा। पैसा तू लूहू, तू बूढ़ा सेवा करा, हम नहीं करब। का तू सूंघत रहा, पैसा लेत रहा, चढ़त आया, अरे बहनी, हम ले। चुप मारा, चुप मारा, अब मर जा। बहुत जल्दी ले चला, दवाई, दवाई दे। काहे जिया, हम जात हई। हमरी ओर ना। अरे बेटा, हाथ जोड़त हई, ले चल के दवाई देवाई दे। हाथ जोड़त हई, कहत रहे पूरी बैग हमाई देत, कहाँ यहाँ ही छोटके दे, छोटके दे। अरे बेटवा, ले चला, बहुत जल्दी दवाई देवाई दे। दवाई वाई पैसा ना बा। अब हम जात हई। ई चला, दवाई दे पर ना देवाई, जानू। जा। अरे माई रे, अरे माई रे, हाय, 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 हाय। अरे, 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 अरे। अरे, कैसन सोई है इन बिलावन के माई हो? हे, का भय तोरे? हे? हे हो, हे, तोहार बूढ़ा कैसन गिरी है, देखत हऊ, सांस फांस ना आवत, का होई उनकरे? इतना खियाल ना अपने माई बाबू के, केहे ना रहे, तोहार माई मर गई, सारे कुकुर नोचने आए, और आज बाटा ये पद करे। जा तो घर लिया जा, दवाई वाई कराओ, खींचने पड़े आई बाटा। तो देखे मर जी, जरा बता दे, भाग जा हमारे दुआरे से। बड़ा मोही भा कहाँ लिया जाता है, हमारे माई करा देता दवाई दर्पण। चलो आवा जही एक एक जने पद करे, पहले अपन घर संभाल ले जाना। अरे उनका इतना तबीयत गड़बड़, तू ऐसे बोलत हऊ? अरे तोहार संगी हैं छोटकू जने ने कहा नोहा जाता बताई देता, हम ही सब जने आवत पद करे।